देखो बूढ़ा, कोयर पानी बाल दिहे बाटी, हौदी पर सानी पानी कइ दिहे बाटी। बरदेखुआ घरे अउते होइहैं, हम जाइत बा तैयार होए, और अपने बिटिया से ना कहि दियो तैयार रहे, ढेर चहकिया वहकिया ना हुआँ चल के, नहीं बैठ के हुआँ दाँत निकाले लगे तो लड़का उनके दतवे देख के यहाँ भाग जाए। अगर जो ई रिश्ता टूट तो फिर ओकरे बाद जीवन में यहाँ शादी बियाह ना हो पाए उनका, एक बार बताई बाटन हम। अरे नाई नाई पतोहिया नाई, परेशान ना होस तै। अब्बे जाए के हम घर में समझाई बाटन कि यहर वहर ढेर ऐंच पैंच ना करे, चुप मार के जाए के हुआँ बैठी रहे और ओकरे बाद देख के पसंद वसंद कइ लिहैं, फिर घर में चली आयु। ढेर हुआँ नौटंकी ना करे लागियो तू। अब्बे हम उन्हें बढ़िया समझाई बाटन कायदे से ना। और तै जा तैयार हो, तैयार होइ के फटाक से नहीं आओ, नहीं कहूँ आई जा घरे तो तैयार ना रहो तू। अच्छा तो ठीक बाटे, हम जाई बा तैयार हुए। निरहू और हमार भैया नौके घरा में बाटिन, वही नात बात इनके बैठावा जाई जब अइहैं तो। बप्पा हो, अब हम्मे काम वाम ना करे के हो। घामे में दौरा दौरा हम्मे और करिया करा डारे हो। इतना करिया वैसे बाटी, मने तोहरे दीदी के बियाह देखे वाले आवत बाटे कि हमार देखे वाले आवत बाटे? तोहरे दीदी के आवत बाटे देखे वाले, तू तो सोवत बाटे हो, हमें खाली खाल करे के पड़त बाटे। अरे सरऊ, ई दीदी दीदी का लगाए बाटे हो? तोहर बुआ नाई हुआ, बुआ नाई कह सकत बाटे हो? और काम कइ देबो थोड़े तो कौन ये कट जाबो? कितना करिया तू होई के बाटे हो? ये का बताओ हमें तू? नात बात आवत बाटे, आराम से उन्हें बैठाए के पानी दानी नाश्ता पानी करावे के बाटे, कौनो कमी नाई हो चाहे, एक बात का तू ध्यान रख लियो हमसे। अच्छा अच्छा, हाँ हाँ, नाश्ता पानी करावे में कौनो दिक्कत उक्कत है तो तोहरे दीदी के रिश्ता टूट जाई ना? अरे सरऊ, अब मारब वो हाथ की मुँह पीछे घूम जाई, रिश्ता टूट जाई। जा लइके आयो खटिया और बिछाओ फटाक से नहीं लइके, नहीं तो अब मारब गोधा लइके तहार चूतर लाल होइ जाई। अच्छा तो ठीक बाटे, चुपचाप मार के यहीं देख, खटिया दुनों लाग लगाई दिहे बाटे, और हम जाइत बा तोरे बड़की अम्मा के लगे, नाश्ता पानी कुल तैयार किहे बाटी कि नाहीं, अगर जो तैयार किहे हुआ तो ओका लइके आके तैयार रखे, जैसे आवे तैसे लाके यहाँ पटनी दे दिए, नहीं तो तब की नाश्ते पानी खत्ती रिश्ता टूट गया बच्ची के यहाँ। अगर जो अब की खत्ती टूट ना तो घर में बवाल ठान देब, ठीक बाटे? कितना रिश्ता टूट चुका बाटे हमरे बच्ची के यहाँ, एक बात का ध्यान दे। और कलुआ तई कौनो औनो ऐच पैच काम ना किहे, एक बात का समझ ले, अपने दिमाग में बैठाए ले। रिश्तेदार अइहैं, उन्हें बढ़िया से कायदे से बैठाए उठाए, और ओकरे बाद हम तुरंत अउते बाटी। अरे अरे बड़के बप्पा, तू परेशान ना हो, हमरे रहत कौनो परेशानी नहीं होई। और हमरे रहत ना अगर जो वही लोग अइहैं तो उन्हों लोग का देनी की खातिर भाव बाटे हमार, ओकरे लिए टेंशन ना ले, तू बेफिकर होई के जा एकदम से। अरे हमरो बुआ लागत ही हो। हो तनिका घौर से देखा बदल गईल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़ई वाले हाथन मा मोबाइल रे दैया, बेलना पकड़ई वाले हाथन मा मोबाइल रे दैया। अरे भैया, निरहू बाबू घर इहे हुए हो? हमरे सब भूल गए रहन, तनी सा बतौते हो, इहे घरा हुए? अरे उ तो ठीक बाटे, ओका तो हम बताइबे करब निरहू बाबू घर इहे हुए, लेकिन तोहरे से पहले ये का बताओ हो के तोहरे सब है जो निरहू घर पूछत बाटे हो, का बात है, कौन ऐसन काम है भाई? अरे भैया, हमरे सब रिश्ता देखे आ रहे हैं, निरहू के कौनो बहिन बाटे, तो वही के देखे आ रहे हैं अपने भाई के बदे कि अगर जो तय तमाम हो जाते तो बियाह हुआ कई लिया जाता है, का करा जाए, वही बदे देखे आ रहे हैं बाबू, यही नाते यह काम बाटा और कौनो वस काम नाहीं है, यह घरा हुए। अरे तो हाँ हाँ ठीक बाटे, देखे आए हो तो एकदम सही जगह ही पाए बाटे हो। हुए निरहू घर ही है, ठीक बा, लगा बा खटिया, बैठो सब जने फटाफट, अब्बे लाए के पानी पियाई था, गटक लियो गम गम। अरे कहो, ई लड़कवा कौन में बोलत बाटे, देखत बाटे ओकर बोली भाषा, कहूँ ओकरे घरा जौन बिटियावा बाटे, ओहू के बोली भाषा ऐसे ना हुए, तब तो अपने भैया के जिंदगी बर्बाद कर डारी हो। देखो, थोड़ा सा देख दाख के बियाह शादी किहो, जान पाए बाटे, तय तमाम करे तो कुल पूछ पछुआ ले लड़की से ना, कैसन बाय, का करत ही, का नाई करत बाटे कुल। अरे यार, तू काहे परेशान होत बाटे हो? अपने भाई कहिया ऐसे हम कौनो भैंस के साथे लइके जाए खूंटम थोड़ी ना बांध देबे। तय तमाम करब तो पूरा जांच पड़ताल कइके तय तमाम करब, काव करत ही, कैसन ही, कैसन ना है, बोली भाषा कैसन है, कुल चीज जान बूझ के एकरे बाद करत है यार। ऐसे थोड़ी बाटे कि जैसे तुहें घर उठाए ला रहे, ऐसे कत्ती ले आइबे हम। अब देख लियो, हमरे गुस्सा में लागत बाटे, एक बात ध्यान रख लियो तू, बहुत ज्यादा तू बोलत बाटो। आए बाटी नाते बाते वहिया ना, बताई तार होइला, घर मतिया बिगाड़ देतन 2 मिनट में हियाँ। अरे हम एकरा नहीं जान पाएन, तोरे सब कुछ फुसाए का लाग बाटे आपसे महिया। मने बैठे के बाटे कि नहीं बैठे के बाटे, इतना मेहनत से ना घामे महिया दौड़ दौड़ खटिया लेके आएन बाटे, तोरे सबका खत्ती लगाएन बाटे, और आए बाटे खड़ा बाटे, बैठते नहीं हो। बैठो महाराज, एकदम से ना का नहीं का हुआ। अरे बहुत बेकार बोलत बाटे तू तो। अरे हमरे सब बैठा जात बाटे, कुछ राय मसौला करा जात बाटे, आपस में हियाँ करवे ना करा जाए, बैठा जाते काहे तू परेशान होत बाटे हो? तू बैठो, तुम्हें दिक्कत हो तो तार गोड़ वोड़ पिरात हो तो। ई का सारे, कौन नौटंकी करत बाटे ते? काहे वे लोग के चिल्लावत बाटे? बैठिए ना, काहे परेशान होत बाटे? त मने दूर में खड़ा होके देखित बाटे। भैया तोहरे लोग बैठो, कौनो दिक्कत परेशानी नहीं होई, लड़की के भाई हम ही होई। ठीक है, बैठो, हम आई के बाटे। पानी दाना ओकरे बाद लेके आई थे, पानी वानी पियो, फिर लड़की बुलाई, लड़की देखो, कौनो दिक्कत परेशानी नहीं होई भैया। अरे भैया, हम एका कहत रहन कि तोहरऊ लोग बैठो, काहे खड़ा बाटे हो ऐसन? बैठो, तोहरऊ लोग बैठो। अरे भैया, नहीं, ऐसन बात नहीं बाटे, बैठा जाए। आप लोग हमरे सब पानी वानी लेके आई, थोड़ा सा मीठा मिठाई, चाय वाय लेके आई, शरबत वरबत बनवाए कहिया। आप लोग बैठो तनी सा, हमरे सब लेके आई बा, काम बूत कर लिया जाए थोड़े कहिया। लियो भैया, पानी वानी पियो आप सब जने, पानी वानी पी के थोड़ा सा आराम करो, फिर ओकरे बाद लड़की के हम बुलाई, लड़की कहिया देखो दाखो, पूछो पछोरो जौन तोर से पूछे पाछे खोए। अरे निरहू भैया, पानी वानी तो हमरे सब पीबे करत ही, मर्दवा सामी ऐसे खड़े रहबो कि बैठबो? बैठो थोड़ा खटिया पहिया, ऐसे खड़ा रहत तो नाहीं नीक लागत वागत है। ठीक है, बैठो पहले। अरे बनवारी भैया, और बताओ, रास्ते पानी में कौनो दिक्कत उक्कत तो नाहीं भा? मने आराम से पहुँच तो गए हो, रास्ता वास्ता तो नाहीं भुलान उलान हो? अरे भैया निरहू, तुमसे अब का बताई हम, रास्ता भुलाए के बात तू कहत बाट्यो। रास्ता तो वो हम मेर भुलानन कि एकदम से तमाशा। चकरियाए, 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 सारे कई गउँवा में घूमी, लेकिन तो आपके घर हम नाहीं पाई। उ तो लास्ट में जाए एक ठो बुजुर्ग मिले हमसे, वह कहिन कि निरहू भैया घर उहे हो, वहीं जाओ, तब पइबो। अच्छा तो एक काम करो बाबू, पानी वानी होइ गया बाटे, अब फटाक से नहीं अगर जो लड़किया का बुलाउतो ना तो लड़किया का हमरे सब देख लिया जाता है और देख के अपन अपने सब फटाक से नहीं चला जाता है। अगर जो पसंद आवत तो तय कमाम कर लिया जाता है, वकरे बाद फिर कौनो बातचीत आगे बढ़ता है। हम तो कहत रहे बुलाओ फटाक से नहीं। अरे भैया, काहे नहीं, काहे नहीं? कलुआ गए बा हमारे बेटउआ बुलावे, बस लइके अउते है, ओकरे लिए टेंशन मुक्त रहो। लड़की आपका तुरंत पसंद आए जी, इतना अच्छी लड़की बाटे, एकदम सुतारी। अरे का भरे छोटकी, बहनी का आवत बाटी कि नहीं आवत बाटी? और मोटकी कहाँ रह गई बाटे? कह दे लइके आओ फटाक से बहनी कहिया तो। अरे नाई भैया नाई, आवत बाटी, बस पिछवा लइके बाटी। कलुआ, वो अम्मा और दीदी आवत बाटी सब जनी। लियो भैया बनवारी, लड़की आइ गे बाटे, लड़की के देख लियो, इहे हुए लड़की। बीए तक पढ़े बाटे, खाना पीना पूरा बनाए लेथी, कौनो दिक्कत परेशानी नाई बाटे। कुल चीज से लइके, घर से लइके बाहर तक पूरा काम करत ही। जवन कुछ रहा भैया, तुहन तोहे कुल बताए देन हम। अब अगर जो तुहे कुछ पूछे के होए ऊपर से, तो तू पूछ सकत बाट्यो। अच्छा बच्ची, एका बताओ, खाना पीना में तू काव काव बनाए लेथी? कुछ बनाए लेथू नीक टूक? अच्छा तो बच्ची, एका बताओ, तू खाना पीना बनाए लेथू? काव काव बनाए लेत बाट्यो? अरे ललिका, तुहूँ के कुछ पूछे के हो तो पूछ पछोर लियो, नहीं तो घर जाए के बाद कहबू कि हम कुछ पूछबे नहीं किहन। अच्छा तो बच्ची, एका बताओ, काव काव बनाए लेथू तू खाना महिया? काव काव बनावे आवत है तोहरे? अरे कहो भैया, ई तो लड़किया कुछ बोलते ही नहीं बाटी, कहूँ गूंग गूंग तो नहीं बाटे का? अरे भक सारे, चुप रहा, नहीं तो जानत बाटे, देखा देखा मिली बाटे, अगर जो सुन पाई ना तो हमार मरिहैं कि लगे भंगी बन के जाबो, जौन चश्मा लगायो, पेयर बेयर पहिने आए बाटे, समझो? अमलेट तुल बनावे का आवत है, तीता हम तुल बनाए लेतन, तबदी, लोटी, दाल, तलताली, तुलिए दवन तोड़ तब ताबो हम तवन बनाए लेबे। अरे ई का निरहू भैया, तू तो कहो लड़किया ठीक ठाक बाटी, कौनो दिक्कत परेशानी नहीं बाटे, ई तो तोतली बाटे, तुतलात बाटी। हम नहीं करे खाई बियाह भाई, हम नहीं करबे बियाह हुआ, ठीक बाटे, हम जाइत बाटे हमरे सब। ए सुनो, सन्ने में चुपचाप मार के बैठ जाओ, बियाह तो तुहें तय करे के पड़ी। इतना कुल्ले नाश्ता पानी मर मिठाई लाए के रखे न मोका, पेल के खायो पियो तोहरे सब है। अब कहत बाटे कि हमें बियाह नहीं करे के बाटे, कैसे नहीं करबो? अरे तो इतना कुल नाश्ता पानी किहन, पानी वानी मिठाई उठाई लाए के रखे, ई सबके घर का रीति रिवाज हुए। जेकरे यहाँ नात बात आवत है, सब लाए के पियावत है। का तू ही लायक नहीं रही, नोखे में पिया दिया बाटे। तहर लड़किया तोतली बाटे, तो अपन सोना यस भाई लेके चलो, हम ओकरे गटई बांध देबे का? तो अगर जो तने तुम्हें पानी दाना मिठाई टेंशन होत बाटे, फोनवे पे तू बताए दिए होते हो कि हमार बहिनिया तोतलई बाटे, हम ना आए होई तोही लागी देखे दाखे। और हे सुनो, अबहीं तक हम चुपचाप मार के बैठा रहे हैं कि एकरे नाते कि हमार रिश्ता जोड़े के बाटे ये घर में, यही नाते हम कुछ बोलत नहीं रहन, तो नहीं तो हमसे बड़ा गुंडा तोहरे सब कहाँ बाटे हो। चुपचाप मार के हमरे इनका जाए दियो, नहीं तो अब्बई बलाई वही लागे पुलिस और 2 मिनट में ये नसिया कुल ढीला हो जाई। अरे, अरे भैया, नहीं, नहीं, तोहरे से पुलिस उलिस ना बुलाओ, जाओ, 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 तोहरे सब हटो, भागो, और एकर बियाह अब ना होई, हमें का जाने गन बाटे। अरे कहो भतार काटो, तुमसे कहन ना कुछ बोलियो ना, वहाँ चिल्लाइयो ना, खाली चुपचाप मार के खड़ी रहियो। और कहो बूढ़ा, तू का तो समझाए रहन, कह रहन कि अपने बिटिया कह दो, वहाँ जाके चहकिया ना बोली है, बतुइया ना केहू से ना, तो आए कहिया मुँह फाड़ दी तुरंत, बोला बहुत जरूरी रहा है, बोला अब हो गई है, बियाह हुआ अब ना होई, और चलो घर के काम करो, झाड़ू पोछा बर्तन करो कुलिए, बियाह से अब नहीं होई इनके। तो भैया, बाबू, बहनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर ले ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।